बहन जी, यहाँ हमार बिटिया आए, अपन जौन है, कइ लिया, कौनो बात नहीं, कौनो दिक्कत वाली बात थोड़े है। देखो भाई, हम पहिलवै बताई दी ना, तुम्हार बिटिया जौन है कि राजी हुए तब बहिने हाँ करियो, ठीक है? काहे से कि हमरे पास 10-12 साल के बिटिया है, हम दुहाजू आहिन, और ऐसे कहूँ जबरदस्ती बियाह ना करवाई दी अपनी बिटिया के साथे। ये अम्मा, हम दुहाजू बियाह ना करब। अब वही के बिटिया हुए पहले से हम ना करब, हमसे उम्र में बड़ा हवे। जैसे हम कही तो वैसे करो, नहीं तो बियाह ना होई तुम्हार। चुप्पे खड़ी रहो, हाँ, शांति से चुपचाप हाँ कर दिया बियाह खातिर, नहीं तो ऐसी जगह करवाए ना दरुपिहा के, तो फिर तुम्हारे समझ में आई जाई। ठीक है अम्मा, ठीक है। तुमहिन थोड़े बियाहे का, हमरे अउरौ लड़िका बियाहे का बैठी। का भा बहन जी, बिटिया तुम्हार का कहा था? अरे बहन जी, अब बिटिया का कही, बियाहे के नाम से तो सब बिटिया घबराई जाती हैं। अब बिटिया से पूछ लियो का कहा था। का बिटिया बताओ, ई बियाहे के लिए राजी हो कि नहीं? जबरदस्ती तो तुम्हारी अम्मा नहीं कहती हैं बियाह करे खातिर। काहे से माँ बेटवा भाई दुहाजू आए, जौन है कि 10-12 साल का बिटिया है, हमार नातिन है, तो कालिन से आके तुम समझो महतारी बन जाई हो। बाकी कौनो चीज के हमरे घर में कमी थोड़े है, खाए पिए, खेती बाड़ी, घर दुआर, नौकरी चाकरी, सब पक्का घर दुआर बना है। कौनो हमें घर में कमी नहीं ना, बस तुमका हाँ करे का है। लेकिन बिटिया सोच समझ के हाँ करे, जोर जबरदस्ती हाँ ना करे। अब हाँ कर दिए। तो बताओ भाई, जौन है कि आप शादी करे के लिए राजी हो हमसे? हाँ, हम शादी करे के लिए तैयार हैं। हमार सौतेल महतारी आ जाई, हमका किंचो प्रसंग नहीं ना। हमरी सहेली कहत रही कि सौतेल महतारी बड़ी खतरनाक होत। चला ठीक है बिटिया, फिर राजी हो तो फिर अच्छी बात है। अब भाई अपन जौन है कि हमका कुछ ना चाहिए, दान दहेज कुछ तो चाहबे ना करी, बस बिटिया बिटिया हमका चाहिए। काम धंधा वंधा बिटिया तो औते होई सब कुछ। अरे बहन जी, काम धंधा तो ना पूछो। हाँ, हार से घर से बाहर लकड़ी कंडा, चारा भूसा, हरहा भैंसी, गोबर करकट, खेती किसानी सब यह संभारत है। हाँ, हम तो कुछ संभारता ही नहीं ना। चलो फिर डेट वेट फिक्स करवाए के अपना बियाह का तैयारी करत जाओ। बहन जी, तिनी का 2 मिनट ऐसे होतो तो तुमसे कुछ बात करे के रहा। यही बीच में यहाँ अपना बिटिया दामाद अपन बातचीत कर लिया है। अरे हाँ, हाँ, काहे नहीं, आओ। बहन जी, देखा, हम ऐसे रिश्ता तो तैयार ना होई तो अपन बिटिया थोड़े ऐसे कहू दुहाजू घर में ब्याह दई, लेकिन 5 लाख का करार करे रहा दिए खातिर, तो पैसा भेजाई दिहो फिर। बहन जी, हमका पूरा याद है, हम पैसा भेजाई देब अपने बेटवा के हाथे। तुम तो सौतेली महतारी आई हो, अपन बिटिया बेच रही हो, हमका पता है, तुमका पैसा का मोह है, बिटिया का मोह नहीं ना, लेकिन हम तुम्हार बिटिया आपन बिटिया बनाए के ले जाबे, रानी बनाए के रखबे, रानी। वा कुछ बनाए के रखो बहन जी, हमसे मतलब नहीं ना, हमका हमार पैसा भेजाई दिया, अब बिटिया कहीं ले जा, हमहू पाई छुट्टी। देखो, परेशान ना हुओ, हम तुमका बहुत अच्छे से रानी बनाए के रखब। भले दुहाजू आहिन तो का भवा, लेकिन दुहाजू का एहसास ना हुए द्याबे, ठीक है? वत्ते अपनी बिटिया से प्यार करबे, वत्ते दुलार तुमसे करबे, वत्ते प्यार, ठीक है? जत्ता अपने पहली बीबी से प्यार करित रहन, वत्ते तुमसे करबे, टेंशन ना लियो। अब तो पहली बीबी हमें जिंदगी में रही नहीं गई, भगवान के पास चली गई, लेकिन तुम आज से हमें पहली बीबी बन के रहेउ। सही कही रहे हो, तब ठीक है। अगर तुम वत्ते प्यार दुलार करिहो, आ बिटिया तुम्हार मानी जानी, तो हमहू वादा करित है कि हम तुम्हें बिटिया कहिया अपन सग्गी से बढ़ के मनबे। तो ठीक है, वादा करो, आज से हम लोग अपनी बिटिया के लिए जीवे। बिटिया, ए बिटिया, बिटिया माई फुट, इनकी हम बिटिया बनबे। सौतेली, सौतेली नहीं हुआ। हमारी अम्मा मर गए, तो बियाह करे चले दूसर। देखो यार, बियाह तो हम ना करित, लेकिन हमारी अम्मा आफत करे रही, टोला मोहल्ला में सबको आफत करे रहा कि बियाह करब जरूरी है, जरूरी है। अबहिन एक बिटिया है, जिंदगी कैसे पार होई? घर में और हमें भाई भाई करा है नहीं ना, हम ही नहीं है ना अकेले, तो फिर करे के पड़ा घर चलावे खातिर। चलो अच्छा, बोल बतलाए भाई, चलो, चलो फिर डेट वेट फिक्स करके बियाह के तैयारी करो। पारछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, पारछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परिछन कौनी करी सासू सुहागिनी, परिछन कौनी करी अम्मा सुहागिनी, पारछ लिया हो सासू धीरे धीरे, पारछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। अरे सलोनी, ई देखा तुम्हारी नईकी अम्मा आए गई, नईकी अम्मा। ए सलोनी बिटिया, आज से ई नईकी अम्मा ही तुम्हारी, ठीक है? हाँ, अम्मा कहवा करो, अम्मा का दर्जा है। अरे हाँ भाई, अम्मा का दर्जा तो आबे करे। अब एक महतारी नहीं रह गए, भगवान दूसर महतारी दिहिनी। अम्मा टम्मा ना कहबे हम, हाँ, सौतेली महतारी महतारी थोड़े होती हैं। देखा सलोनी बिटिया, आज से ई तुम्हारी अम्मा आही, ठीक है? हाँ, बिना महतारी खाओ, यही खातिर हम तुमका कुछ बोलित नहीं, तुम्हारी सारी गलतियन का माफ कर देइत है, लेकिन थोड़ा तमीज सिखाओ। अरे रहे दियो, ई बीती ना कहा सलोनी बिटिया कइहाँ, धीरे धीरे समझ मा आई वहिका जौन है कि बिना महतारी के ना कहा करो। आज से हम सुनी ना, आज से हम वहिकी महतारी आहिन, अब बिना महतारी थोड़े हमार बिटिया है। देख हमार पतोहिया कत्ता समझदार है, आज से अपनी बिटिया का बिटिया माने लाग। नहीं, नहीं, पतोहिया तो तुम्हार बहुत समझदार है, बहुत सलीके के बात कहिसि। आज से वहिका बिना महतारी का सलोनी का ना कहे भाई, अब वह महतारी बन के आई है, महतारी के पद पाई है, तो संभाल लिहिसि। चलो अच्छा, चलो पतोहिया भीतर बैठो, चलो, चलो। हाँ, चलो भाई पतोहिया खाना वाना खवाओ, तुमहू संतलाल गुस्सा ना करो। अबे नवा नवा मामिला है, सलोनी का कुछ दिन समझे में टेम लागी, बहुरिया कइहाँ तो समझदार है, ये है का जरूरत समझावे, लेकिन सलोनी कइहाँ कुछ टाइम दिए के पड़ी। चला 5 लाख तक कैश दीन, आधे तो बैंक अकाउंट मा जमा कर दीन, आधे धर लीन नोट। हाँ, अब हमरे बेटवा का भविष्य बनी गवा। हमहू अपने बेटवा का धूमधाम से बियाह करबै, आ उनका तो हम विदा कर दीन, पायन छुट्टी सौतेले बिटिया का। अरे बेटवा, कहाँ रहे बेटवा बच्चा, तो आए गए? देख तोर भविष्य संवार दीना है, 5 लाख रुपया लीना है, 5 लाख तोरी सौतेली बहिनी वाले के ससुरे खिया से। हाँ। पता है अम्मा, पता है तुम कतनी लालचिनी हो, पता है। अरे बेटवा, इमा लालचिनी कौन बात है? कम से कम 5 लाख लइ लीन तो शादी बियाह अच्छे से होई, रहिहे अच्छे से, कमाए धमाए के ना परी, आराम से गुजर बसर होई। पता है अम्मा, हमरी बहिनी के एक तरीके से तुम बेच दिहो, बेच, दुहाजू बियाह करवाई दिहो और सौतेली महतारी बनवाई दिहो। पता नहीं हमार बहिनी कसक रहत हुए, कसक न रहत हुए। ई का बहिनी बहिन लगाए रखा रे, हैं? तोहिका पता है तोर सौतेली बहिनी या कौनो सग्गी बहिन ना है, तो हमार बेटवा ही हमार, हमार तरफदारी नहीं बतलात। 5 लाख रुपया तोरी खातिर हम जौन है कि इकट्ठा करेन है, और तोरी वही के तरफदारी लागी है। हे महतरिया, हमका तुम्हरे ऊपर ना बहुत गुस्सा आवत है। जब हमार दिद्दा रही, तब हियाँ चौका बासन करवउतू रही और दुनिया भर के काम धाम करवउतू रही, आ सौतेलापन व्यवहार वैसे करतू रही। अब बियाहो करे तो वही के बदली कीमत लइ लिहो, पैसा लइ लिहो, 5 लाख रुपया बेच दिहो। अरे कम से कम ढंग का बियाहे कर देतू, हैं? कम से कम दुहाजू वहाजू तो ना करतू, हैं? वही के एक बिटिया है तनी बड़ी, वही के साथे तुम बियाह कर दिहो। हमार दिद्दा पता नहीं सुखी रहत हुए कि नहीं। आजे हम जाबे मिले। जा, जौन मन हुए जौन करू जाए, समझे में नहीं आवत है। हाँ, जाबे तो हइये, रक्षाबंधन नंगचियानी है, आ त्योहारी उहारी बांध दिया, यही लग दे आई जाए। त्योहारी नहीं तो मैं त्योहारा दियावे उनका सौतेलिया कइहाँ, त्योहारी दियावे हम। शर्म नहीं आवत है? 5 लाख रुपया हमरी बहिनी के बदले गट्ट से धर लिहो है, आ त्योहारी ना दिया हम। आज ये पैसा कहाँ लइके भाग जात है रे? ये अम्मा, इनहिन के जाइत है, आटा, जौन है कि चाउर खरीद के, अउ जौन साड़ी वाड़ी लइके जाइत जाए अपनी दिद्दा का त्योहारी दिया, दिद्दा से मुलाकात ही करे। हमार दिद्दा का स्वभाव इतना अच्छा रहा, हमार दिद्दा कइहाँ का जनी कहाँ पाथी दियो। देखी तो जाए हमार दिद्दा हुआँ सुखी है कि नहीं। अरे या बेटवा ना, वही के पीछे बैलाए गवा, का जनी वहाँ कौन जादू मंतर सवती बिटिया हमार छोड़े रहती के ऊपर। हे बिटिया सलोनी, लियो, तुम्हार पापा काल संझा का बतावत रहे कि छोला पूड़ी दही तुमका बहुत पसंद है, तो देखा तुम्हार फेवरेट खाना बनायन है। आ बिटिया लाओ, हम अपने हाथे से अपनी सलोनी बिटिया कइहाँ खवाई द्याबे। चली जा हमरी सौतेली अम्मा हियाँ से, हमका तुम्हरे ऊपर बिल्कुल भरोसा विश्वास नहीं ना। हम सुना है सौतेली महतारी ना खाना में यहाँ जहर मिलाए के खवाई देती, जहर। ले जा अपन थरिया वरिया वैसी। दादा, दादा, हमारी दीदी का कत्ता सहे का परत है। ई हमारी अम्मा हमारी दीदी का बेची दीस, बेची। चली जा हमारी आँखिन के सामने से, हमका तुम्हरे हाथे का बनावा खाना नहीं खाए का। अतनी बड़ी होई गए ना, भगवान हमार हाथ पाए अतनी बड़े बनाए दिहिन कि हम रोटी बनाए खाए सकित है। ए बिटिया सलोनी, अतनी नफरत हमसे काहे करतू? तुमका महतारी के प्यार दुलार द्यावा चाहित है। हम अपन बिटिया से बढ़ के तुमका मानित है। ए सलोनी बिटिया, हमका अपनाए लियो, हमका एक बार महतारी कहि के बोलाए दियो। महतारी नहीं तो तुम्हारी जैसिन कहीं हम महतारा कहबै, आई बड़ी महतारी बनाई। ए बिटिया, तुम जऊ कहियो हम जऊ करबै, लेकिन यही विध व्यवहार हमसे ना करो। तुम्हार पापा कहत हमेशा कि जौन है कि एक ना एक दिन बिटिया तुमका अपनाए लई, लेकिन कतने दिन तक का हमका ही सहे का परी बिटिया हो। बता भला, इके माने जब से हमारे दीदी का बियाह भवा, हमार दीदी का वो सुखी नहीं रहत है। हम कही हमारे नजरन के सामने से चली जाओ चुपचाप, जहाँ हम आवा करी, जहाँ ना आवा करो। ठीक है बिटिया, हम जाइत है। दीदी हो, ए दीदी। अरे मोरा भैया, अरे मोरा भैया, बहुत याद आवत रही तुम्हारे। अरे मोरे दीदी, हमार महतारी तोर जिंदगी बर्बाद कर दीस ई घर मा पठाई के। ए दीदी, हम का कर पाएन, कुछ नहीं कर पाएन तोरी खातिर दीदी। अरे नहीं भैया, ऐसे काहे बोलत है? अम्मा का कौनो दोष नहीं, हम अपने मनमर्जी का बियाह करेन, हम बहुत खुश हन भैया हो ई घर मा। बस करो दीदी, बस करो, केतना झूठी बोली हो। नहीं भैया, हम सही कही थे। पतोहिया रे, हे पतोहिया। ए भैया चलो, सासू अम्मा उती उन्हें उनसे मिल लियो, भेटाई लियो। हाँ दीदी, यही मा त्योहार ही लायन है रक्षाबंधन का, गुड़ियन का। काकी हो, ए काकी। अरे हाँ सलोनी बिटिया, हमरे घरे आज कैसे? ए काकी, बहुत जोरन से भूख लागी, खाना हुए तो दइ दियो, खाई लई। का कहा तू सलोनी बिटिया, खाना दइ दई? हाँ काकी, दइ दियो, खाना हुए तो, कुछ हुए तो दइ दियो, खाई लई। लेकिन सलोनी बिटिया, तुम्हारी महतारी खाना नहीं बनाइस? ए काकी, उका तो नाम ना लिहो, उका बनावा हाथे का हम खाबे ना करब खाना। ए सलोनी बिटिया, ऐसी आ हमें पास। बिटिया, देखो हमार बात ध्यान से सुनो। उ सौतेल महतारी जरूर है, लेकिन उ बहुत अच्छी स्वभाव के, उका हम परखे है ना। काहे खाना न खाई हो आखिर उके हाथे का बनावा? ए काकी, वही दिन जौन है ना, वे अर्चना कहती रही कि सौतेली महतारी के हाथे का खाना न खायो, जहर मिलाए खवाई दई नहीं तो। अच्छा, तो वही के अर्चनिया का काहे मा पारी हो तुम? वह कुकुरी के? अपनिया घर मा अपने भौजाई मा फूटन डराए रहत जेबिन, वही भी तो ऐसे तोरी महतारी से अलग ये कराए रहत, फूटन डराए रहत है। खाना हमरे हियाँ नहीं बच्ची, अपने घर मा खाओ जाए। ए नहीं तो, कतनी नीक तुम्हारी महतारी मिली, वही का प्यार तुमका दिखाता नहीं ना। अरे ना दिया तो ना दिया, चिल्लातू काहे? जा, जा, हम दूसरी काकी के घर मा मांग के खाई लिया। जा मांग मांग खात रहा, देखो कब तक तुम खातू मांग मांग के सलोनी। अब बड़ी होई गई, इतनी नासमझ नहीं ना, तुमका वही के प्यार दुलार दिखाई नहीं पड़त है। सौतेली आ, लेकिन आपन से बढ़ के तुमका मानत है। हाँ, मांग के खा लिया, लेकिन वही के बनावा ना खावे। बतावा भला, कान भरे वाली आजकल कम नहीं दुनिया दियास मा। आई हमरे हियाँ खाना मांगे, खाना तो हम दे दे, लेकिन दियाब ना। एक दिन दे दियाबे तो ये रोज परक जइहें, आदत ही पाई जइहें। महतारी बिचारी वह बना के धरत है, बताओ खाना नहीं खाती, वही का बनावा, जहर खवाई दे, जहर। सबे का एक जैसा थोड़े होत है। ला सासू अम्मा तुम्हारे ठोंकी दे, फिर अपने सलोनी बिटिया के तेल लगाई दे। नहीं, नहीं, हमका नहीं जरूरत है, हम अपने हाथे लगाई लेब। अरे बिटिया, काहे अकड़ा गुस्सावा करत ही? तो महतारी आ बिटिया हो। हे बिटिया, हम तो तुमका अपनी बिटिया के तरह मानित, लेकिन तुम काहे हमसे दूर दूर भागा करतू है? हमका किंचन नीक नहीं लागत बिटिया, तुम हमका अपनइहो कबे? सलोनी, हे सलोनी बिटिया। का या पापा? हाँ लिया, इमा तीन ठे समोसा लान, एक एक सब जने खाई लिया जाओ। एक अपनी बूढ़ी अम्मा का दे दियो, एक अपनी अम्मा का दे दियो, एक तुम खाई लिया। हम ना दियाबे कहू कहिया पापा, हम खाबे अकेले। हम ना खाबे समोसा, हमका पापा मारिनी। ए जी, या बिल्कुल ठीक नहीं करे, हमका नीक नहीं लागे। हमारी बिटिया कहीं यही बीते मारा जात है, हैं? बड़ी होई रही बिटिया, सयानी होई रही, वही के थप्पड़ मारे है। तो का करी, तुमहिन तो खोपड़ी चढ़ाए है, देखा तू नहीं कहीं भी बात करत है। जब कही रहन तीन ठे समोसा लानी, एक तुम खाई लियो, एक बूढ़ी अम्मा का दे दियो, एक अपनी अम्मा का दे दियो, तो कहा था हम ना दियाबे कहू कहिया। घर मा कौनो चीज बा त ला बांटी बराए खाए के चाही कि ना खाए के चाही? कौनो बात नहीं ना, ना दिए तो ना दिए, लेकिन तुम मारियो ना आज की बाद हाथ, खबरदार ना लगाई दी हमारी बिटिया कहिया, बताई दी ना तुमका हम। भले हमार बिटिया हमसे नफरत करत है, लेकिन हम तो प्यार करी था अपनी बिटिया से। हम नहीं सही सकी था अपनी बिटिया कहू के हमारी बिटिया के एक थप्पड़ कहू लगाई दे, बताई दी ना, चाहे फिर वह कौवे हुए, चाहे तुम होई हो, वही के बापे काहे ना। चढ़ाई लिए सिर पर, चढ़ाई लिए, तुमहिन तो चढ़ाए, तुमहिन बिगाड़े वही का। जतने वह तुमसे नफरत करत है, वतने तुम वही का बिगाड़े हो। हमार लागे ना, तो दो चार थप्पड़ में यहाँ इनका हम एक ही दिन में सुधार दई। हमार पतोहिया कतनी समझदार है, वह चाहत कि बिटिया हमार जौन है कि महतारी के तरह माने जाने, जौन है इतना समझदार है। उ महतारी होती तो जौन है उ पतोहिया होती तो उ जानी बूझ के मरवौती, लेकिन देखो अपनी बिटिया खातिर कतना तरफदारी कर रही, कई कर रही, लड़ी रही, झगड़ी रही। लेकिन सलोनी बिटिया तुमहू का समझे का चाहिए, तुमहू समझो ना, देख लियो तुम्हारी खातिर ना तुम्हारे बाप से लड़ी गए। अरे हमार बिटिया का होइगा बिटिया के हमारे? अरे बिटिया, हे बिटिया, सलोनी, हे सलोनी, हे सलोनी, उठाओ, तुमका कुछ हो जाए तो हम अपने आप का माफ ना कर पाउबे, एक थप्पड़ मारे ना, बेहोश होइगा हमार बिटिया, बिटिया हो। बिटिया, हे बिटिया, सलोनी, हे बिटिया, ए, जल्दी से डॉक्टर के बुलाओ, डॉक्टर के बुलाओ जल्दी से, हमार बिटिया ठीक हुए जल्दी से। अच्छा ठीक है, अब देखा हम बुला के लेके आई तो तुम पंचे, इके देखा हम बुला के लेके आए डॉक्टर का। हे बिटिया, हे सलोनी, सलोनी हो, हे बिटिया, हे बिटिया, हमार बिटिया जल्दी से नीक होई जाए, का होइगा? बिटिया, ए सलोनी, सलोनी। डॉक्टर साहब चेक करा हमार बिटिया के, देखो का होइगा। घबराओ नहीं, हम चेक करके बता रहे हैं अभी। अरे चक्कर आया, तुम्हारी बेटी ने कल पूरा दिन खाना नहीं खाया, इस वजह से चक्कर आ गया, कमजोरी है। अभी मैं दवा लिख रहा हूँ, ठीक हो जाएगी। खाने पीने पे इसे ध्यान दो भाई। संतलाल, तुम हमारे वहाँ अस्पताल में आ जाना, कुछ दवाइयाँ ले जाना, ठीक है? और कुछ दवाइयाँ मैं दिए जा रहा हूँ अभी। और संतलाल, अरे तुम्हारी दूसरी पत्नी है, क्या पता खाना पीना ना देती हो, थोड़ा ध्यान रखा करो तुम। ठीक है डॉक्टर साहब, आज से हम खुद अपने हाथे से खाना खाउब अपने बिटिया का। एक बात बताओ, सुनो ऐसी। अरे हमार बिटिया नीक होई गई, हमार बिटिया, हमार बिटिया नीक होई गई, भगवान का लाख लाख शुक्र है। सुनो वैसी, हमरे बिटिया का कल तुम खाना नहीं दिया, हैं? मारिया भूखन के वही चक्कर आइ गए, बेहोश होइ गए। हमरे पीठ पीछे ऐसा गुल खिलाई रही हो, हैं? सौतेली महतारी का आखिर जनाइन दिया तुम। अरे, ई का कहत हौ? का कहत हौ सलोनी का पापा? नहीं, हम खाना का पूछे ना। सलोनी बिटिया खुदे खाना नहीं खाइनी, बहाई दीनी। अब का जानी कहाँ का चली गई रहे, फिर पता नहीं चाची वाची किहाँ कहूँ खाइनी, वही कहती रही। हम नहीं जानित जौन है कि खाना कहाँ खाइनी, लेकिन घर मा नहीं खाइनी, हम पूछा नहीं खाइनी, बहाई दीनी। और ना विश्वास करा तो चाहे सलोनी बिटिया से पूछ लिया, चाहे हमारे भाई से। वतनी दियार हमार भाई काली मिले आवा रहे घरे। बस करो बस, तुम्हारा भाई तो झूठ बोलबे करी, ज्यादा झूठ बोले के ना जरूरत नहीं। निकल जाओ आज के बाद हमरे घर से। तुम्हारी वजह से हमरी बिटिया बेहोश होइ गए, हमरी बिटिया के तबीयत खराब होइ गए। बताओ भला, हैं? तुम यानी कि हमरे सामने खाली ड्रामा आए करतू रही, नाटक आए करा करतू है, बिटिया का यहाँ प्यार दुलार दिखावा करतू, ड्रामा नौटंकी करी के। बाकी तो जौन है कि हमरी बिटिया का यहाँ पीठ पीछे खाना तक का नहीं पूछा तू। अरे, ई का कहत सासू अम्मा? हे सासू अम्मा, ए सलोनी बिटिया, बताओ ना, ई का कहा सलोनी का पापा? हे बेटवा, जौन तोय कहत, ई मा एको सच्चाई नहीं ना। हम खुद जानित अपनी पतोहिया का, रातो दिना सेवा मइहाँ लागी रहत हमरी तोरी बिटिया का, पूरा घर के काम काज करे, सब कुछ करे। ई नहीं कि जौन एको मिनट का बैठत नहीं ना, दरे पे खाना, दरे पे पानी तोरी बिटिया का हमका, लेकिन तोर बिटिया वही तनके ना कदरी करत वही का। तोरी आँखिन से काहे नहीं देखात आखिर? ठीक है, अगर हमका तुम सलोनी के पापा गलत ही समझत तो हम चली जाबे ई घर से। वैसे सलोनी बिटिया हमका अपन महतारी आज तक का नहीं मानिन, इतना कोशिश करिन। अब हमहू जाइत जाए, जाइत जाए, हमहू कहूँ कुआं ताल गड़ही में कूद के अपन जान दे दिया जाए। हाँ, हाँ, जातू है तो जा, तुमका कहू रोकबा ना करी, जाओ। हे अम्मा, अम्मा हो, ना जा हमारी अम्मा, हमारी अम्मा सबसे नीक है पापा, सबसे नीक ही। का कहे बिटिया, फिर से एक बार कहि दिया। अम्मा, अम्मा, हमरे पास आ, हमका गले लगाई लिया। अम्मा, तुम्हार कौनो गलती नहीं, जौने दिनन से आयो, हम वही तनकी तुमका नहीं समझ पाएन। हे पापा, हमारी अम्मा का ना घर से निकारो। हमार अम्मा बहुत नीक है, बहुत अच्छी है हमारी अम्मा। अरे अम्मा, सलोनी बिटिया, आज से हमका अम्मा करे हमार जियरा एकदम गदगद होइगा। आज से हमरे मन का सुकून मिल गा। हमार बिटिया हमका महतारी माने लागी। इससे बड़ा सबूत का चाही सलोनी के पापा, तुमका का चाही? ए सलोनी के मम्मी, हम तो जानित रहन कि तुम यह बीत की नहीं हौ। हम जानित रहन सलोनी के महतारी कि तुम यह बीत की नहीं। हम तो खाली एक छोटा सा नाटक आए करेन है कि जौने सलोनी अपन सच्चाई अपने मुँह से उगले, जौने कहें कि काहे आखिर तबीयत खराब है, आखिर खाना तुम दिहो कि नहीं दिहो। डॉक्टर तो हमार झूठी कान भरिस, लेकिन हम थोड़ा सहिन के यहाँ नाटक ड्रामा कर लीना। जा, तुम तो एकदम हमका एकदम, अब तो सोचेन हमरे ऊपर तुम विश्वास ही नहीं करत हो। एकदम वही डराई गए ना, लेकिन आज से हमार बिटिया हमका मिली गए। ए सलोनी बिटिया, आज से तो हमार बिटिया आई, ठीक है? हम तो शुरुए से मानित, लेकिन तो नहीं मानत रही। जऊ कही हम जऊ करबे। ए पापा, अम्मा सही हमार कहिनी, वही दिन हमका खाना दीने खूब, जब से आई जब से सेवा करती, खूब करती है, लेकिन हमहिन वही तनकी ना अपनी सहेलिन के सिखाए भरे में चल दीना। हमारी सहेली कहती कि सौतेल महतारी खाते खाना न खाए, नहीं तो जहर मिलाए खवाए दिया है। वह हमारे दिमाग में भरा रहा, यही खातिर हम जौन है अम्मा के हाथे खाना नहीं खाए ना। फिर काकी किहाँ गए तो काकी हमका खूब समझावे कोशिश करिन, लेकिन नहीं समझ पाए ना। फिर काकी डटबो भई, खाना नहीं दीनी। वही दिन हम काली भूखी रहन पूरा दिन, वही खातिर हम आज बेहोश होइ गए ना। बता, हमार बिटिया पूरा दिन भूखी रही, हम तो जानी कहूँ खाना वाना पाई गए। चलो ठीक है सलोनी, अंत भला तो सब भला। अब तो मान्यो है कि हर सौतेल महतारी एक जैसी नहीं होती हैं। ई तुम्हार महतारी समान, जब इनका हम देखवाई करे गए न है, तब इन्हें इनके बातचीत से जांच परख के तब लइके आन बियाही के। हाँ बिटिया सलोनी, तुम्हार महतारी लाखों में एक है, लाखों में एक। हाँ बिटिया, हमार सौतेल महतारी हमारे नैहर में जौनी विधि करिस, वो तो हमहिन जानित, हमार जियरा जानत है। लेकिन हम तुम्हरे साथ ये विध नहीं करा चाहित बिटिया हो। देख न लिया, हमार महतारी ये विध करत कि हमार नैहरे जाए के हिम्मत नहीं परत। है भले महतारी, हम वही का महतारी मानी, लेकिन वह हमका बिटिया के तना कब्बो नहीं मानिस आज तक का। सौतेलापन व्यवहार हमेशा करिस। हाँ बिटिया, बड़े भाग्य से महतारी मिलती सलोनी बिटिया। हाँ, देख लिया, तुम्हारी अम्मा के सौतेल महतारी तउन मानत नहीं ने, तुम्हार सौतेल महतारी तुमका मिली तउन कतना तुमका मोहात। देखे बहिनी होरी, आजकल सवती महतारी जहाँ मिल जाती, लड़िका बच्चा यह समझे लागत कि सवती महतारी खराब होती, चाहे वो भले बिचारी कतना अच्छी रहे। हमरे नैहरे में बहिनी सौतेल महतारी है, लेकिन हिम्मत नहीं परत कि चली जाई। का वही व्यवहार नहीं न बहिनी। हाँ, बिना महतारी के कौन नैहर? अरे के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। पापा मोरी बहिनी, वह हाल हमारो है, बिना माइन के नैहरे समझो।